नहीं जौन आवारा बेटा के नाईं घूमत है ना, भौंकास मुँह लइके ना, तो मारब जौन चमाचा ना, यही जमीन में गड़ जावे। गड़ जावे, हम तो देख बड़ा तो भाग जावे का। श्री रामचंद्र बनवा में जाई रहे, सबके बोलाई रहे ना। अपने पापा के बोलावै, अपने बगली बैठावै, पापा भरी मुख दई दहा आशीष, हम बनवा को जाई रहे ना। पापा भरी मुख दई दहा आशीष, हम अरे ये भौजी, का तो बहुत टापर कजरी सुनावती हऊ तू। तो तहके का दिक्कत होती बाटै? अरे दिक्कत कुछ नहीं बा। आई हंसी खाई। का तई बहुत मस्त कजरी सुनावत हो भौजी। मस्त लागत बा तहके? अरे मस्त ना लाग, मस्त तो तू लागत हो। का कहत है? हटिन जाए यहाँ से, बताई देत है। जानी कहूँ बाप के औलाद है तू। हाँ? अरे अपने बाप का औलाद है, और केकरे बाप का औलाद है? अरे तो अपने बाप के है का दूसरे का हम कहत है? ये तो हम जानत है कि अपने माई बाबू का दूसरे के ना है, आवारा भवा है तब, जाने? अरे आवारा नहीं है भौजी। ए! तोड़ दे तहारी जान है। हाँ? हमार भतार गए, हम कमाई गए हैं, हम मौज मस्ती हमसे ले। जौन चमाचा मारब न दे, काटो सीधा घरे जाया। अरे भौजी, इतना काहे गरमात तू? ई का कहत है? काहे पीटा रही? हाँ? बोले तो सहूरो नहीं बात है। अरे कैसन बोला जात है? कैसन बोला जात है? अच्छा तू हट जा। जाना, अपने हमारे कक्कौ से दू दू तीन तीन ठो देवर रहन, लेकिन तहरे जैसन देवर हम नहीं देखन। जानी कहाँ देश भर का आवारा, जानी कहाँ पैदा हो जात है। चला यही मूड़ उठाए। अरे मूड़ ना उठाऊ तो का गोड़ उठाऊ? हम तोसे बात नहीं करा चाहते, बस चला जा तू, जा। का थे भौजी, तुम लल्लन टाप लागत हो। अब चाट के नुकुर जा। चटाई दे तो तब का रहा? अब वहाँ जाओ चमाक चमारम ना, कहूँ हमार से तो बाहर हैं। कहीं भी चाटे, देश भरे के जाने कहाँ लुफंगा चोर छिनरा भर धौड़ा यही देखे खातिर। अच्छा, ये बतावा, तू केकर बेटवा है? एकदम निक के आवारा हो गया है। अरे आवारा, आवारा बेटा तो हबई करी। तब ऐसे ही बोलत है। आजकल पढ़े लिखे हो तो ऐसे अपने बाप के अकेल है। तब ऊपर मुतत है। तोरे ऊपर मूत दिया? हमरे ऊपर जे मुतबा ना, काट दे। अरे भौजी, काट का देबू, एक चुम्मा दे दे तो देखब हम। का कहत है? नदी के आड़ा में आओ तो बताई तहार। जय राम जी की। जय राम जी। और कहाँ चल दिए? और कहाँ चल दिया? टहरे घूमे चल दिया। कहत है आजकल पतोहिया तहार ना बढ़िया खाना खवावत है। हाँ सर, तू से का मतलब बा? आ? कहत है, कहत है, एकदम चकचकान चला आवत है उड़ाई। अरे बाप रे, ई का कहत है रे? जौन चमाचा मारब ससुर ना, ये बाहर आइन पर बा। अरे जानी थे। जानी तो कहाँ से? पटाई, पटाई यहाँ दर, मजा लेता, बतलात नहीं थे। अरे भोसड़ी वाले, मादरचोद, यहाँ तो बताई, हम कहिया पटो पटावा हरे, आ? तो करे काने सुनी हतै। रिस से लागत है ना, इही मारी में मर जा, गड़ जा। बताओ, ई सार तमाक कुल मरिया तो हमरे गाने में घुसेड़ दे। ऐसे अगर शोर मचाए तो चार जने सुनही तो का कही? का कह रे, केकर बेटवा है? अरे केहू के बेटवा हो, तोसे का मतलब बा? तब ससुर आवारा की नाई घूमत है। आवारा की नाई घूमत है। जानी कहाँ कहाँ की आई जाथिन। तोर माई बाबू, चल, अब हाँ हम लइके ओरहन आवत है। जब जहाँ तक चार अक्षर कही जावे, तब तक सुधरबे, ऐसे न सुधरबे। अरे, कहत है? का? कहत है, कहत ही ना, बुढ़ऊ, बेटवा के बम्बई पटाई के, अरे, कह के कहत ही। ई का कहत है कुल? अरे, हमारे लागत बा। रोक तोरे बाबू लगे चलत है ना, तो तू के आज हम बताउब ना। ए बुढ़ऊ, ज्यादा तीन पाँच न करे, हम सब जानी तो बेटवा बम्बई बा, पतोहिए पटाए है। कहत है ते निकल ले, अब ऐसन जुबान न निकाले, नहीं जौन आवारा बेटा के नहीं घूमत है ना, भौंकास मुँह लइके ना, तो मारब जौन चमाचा ना, यही जमीन में गड़ जाब। गड़ जाओ, हम तो जैसे बोला तो भाई, अरे राम रे, अरे रे, अरे, अरे, हाँ। अरे राम रे, अरे राम रे। हाँ। करे, करे। अब सयान होए के बाद मारत ना, ये दबाए तो ढोंढ़ा अब। अरे राम हो बता, कौने के बेटवा है, एक है भोसड़ी वाले के चाहे जाऊ जाए, चाहे हम मर जाए, लेकिन एक मरवाउब जरूर, एक मरवाउब। रुक, तोर खबर लई ले। अरे खबर का ले, खबर लई ले। ले जाए तो हम खबर तू जाने। भोसड़ी के, रुका, एकरे महतरिया से आज हम चलते उरहन देब। उहो खूब फुलत पचकत कि हमार बेटवा बाड़ा बहर का बहु नगद बा। कहो हे बूढ़ा। का है? कैसे बैठी हो? अपने उ बेटौना सारे के लतखोरवा के, अवरवा के, ओके समझाई नहीं सकतू? आ? का समझाई? हमरे बेटवा कैसे कहत है, चिल्लात है, बड़ा कहत है। कथा गांड मार लेस का? कहत है, आई चिल्लात मुड़े के। जैसे जैसे महतरिया, ऐसे बेटौना, इन्हें दोनों में नित एकदम से अनपढ़ गंवारे हैं। बताओ, इन्हें तो लाज शर्म नहीं लगते। डांटे परोसत हो, जैसे हमरे बेटवा के आँखी चढ़ गवा बाटे, एक ही बात पे। एक के बात है, तो ओके जोन आवारा के मौत ने बतावत है ना कि वो हमके ऐसा ठोस पछाड़िस ना कि इतना हमरे गुस्सा लागत ना कि जाए पटक पटक उनके ससुर के मारी। मारा तू, मरवा धई धई गाड़ू दे। अब देख ले बूढ़ा, तहार बेटा इतना भइया कि हमके कहता, "तू पतोह राखे है।" बता, का कैसे शब्द बोले चाहे? और इधर आओ ना, हम तो जाके थाने परे, जानो, तहार बेटा हमके बहुत छेड़छाड़ी करे सी। अरे है ये पतोहिया, अब जान थे बाड़ा बुहड़ का बातें है। हाँ, तो बाड़ा बातें तो मुड़वा पर हगावा। नहीं, एक कई पटक कमार तब ही सुधरे। बता, ओनहु के कह दिएस। अब बता, हमरे पतोहू कहत रहा। हमके तो कहत रहा, चुम्मा दे दे, हे दे दे, का का दे दे, तोहर बेटवा के। होई के भौजाई रहू, दे दे हो तू। हाँ, दे दे हे हो दे। ऐसा बूढ़ा, साहे के बूढ़ा होई हो, तार तमीज नहीं बात है। अरे, एक तबे, एक तबे हो मेरे गवार है, आयो, चिरकुदार। तबे निपुर गवार है। ऐसा ना कह, तोहरे तो बूढ़ा निपुर गई। अरे, तो हमार बूढ़ा ऊपर चली गई, तो का भा हम ऐसा काम नहीं करी, समझे? जैसे तू जाए झौसी अस हम। हाँ, देख ले, अरे, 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 ये बात है। अब देख ले तो है, आवाज कितना आई है? कैसे तो करत है? का करत है? देख ले, बाहर बैठा हुआ कर पहले दे हम। होई गयो। अरे, ऐसी मार टंगी पे ना, टंगी मार के ठीक हो जाबा। देखा तो तहार बेटवा, ऐसी पैदा करे हऊ, का खाए के पैदा करे रहू, पगल चोर बौजर कस। ए बाबूजी, देखा तो देख ले, देखा तो सामने, अंधे। आय, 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 आय। बेटवा मारत है। हाँ ना, पिरात तो है ना, गन तो धैया को तो छुआ थे नाही। हम नगद हऊ, निज के नगद हो तो ते और। नगद हो या ना हो तो काहे छुआ था ना? देखा, देखा बूढ़ा, अब तहार पतोह है, हम पछरस के बढ़िया दुआरे में, तो का तू पतोह निहारे जावत बा? अच्छा, हो जा, जा, चल कमरा में, चल। कमरा में, महा दलिद्र जन्मा, दलिद्र साला। ना, हमारा एक ना, हमारा पैदा हो के जाने कैसे पैदा करे।